दहाई जिन आवत है हो। का करी, देखत ना है, मार के छेड़ पोक आवत है। कहत रहे? हाँ। तो तोहे दे दी? दे दे। अच्छे बनते तोहे दे दी। नदी गाड़ू का दे देबे? अरे का मार तो ये greeting card, happy new year. Happy new year कही जात है? अरे नाई, हैप्पी न्यू ईयर, हैं? हाँ। तोहे बदे हम कुछ लिखे है अपने मन और तन से, हैं? तनी ये देखला, इनके माई कौरे मोटकू नदी गाड़ू कहाँ करे बिदा खेतवा हम आए बा दहियरा के नाती। यही बिदा नदी गाड़ू चार चक्कर तू लगावत रहा। रुका तोहे बतावत ही, और ई माई देखी का बात हो गई। चलाए रहे। दहियरा के नाती काव लिखे बा? काव लिखे? का हो भौजी, तू बड़ी मस्त माल हऊ, तोहे देखते हमार हार्ट अटैक बढ़े लागत है, दिलवा धक धक धड़के लागत। आवा। अरे मोरे मैया रे मैया। नया नया साल में अवार्ड आया है लभर का, ग्रीटिंग कार्ड आया है लभर का। ए दुलहिन, हम जात के हऊ हो? हम जात हई नैहरे। अरे दीदी, तू का करे नैहरे जात हऊ? नया साल आवता, खिचड़ी आवता, अब नैहरे से खिचड़ी घुघरी लेके अइहैं भैया, तू नैहरे जात हऊ? का करे जात हऊ नैहरे? सुना। हाँ। जब लेवे के होत, जब यहाँ रहित है, तब जानत हो, भैया हमार अइहैं, एक एक बोरा का बोल जात है, लाई, गट्टा, चूरा और रेवड़ी और भेली लेके उ तो बहिनी, अरे बहिनी, उ तो रिवाज बाटे दुनिया घरे से, बहिन बिटिया के सब अपने खुशी से लेके आवत। दू दू बोरिया हमरे नैहरे से आवत, लाई, ढूंढा, गट्टा, चूरा, कुले त आवत बाटे। देखत हौ तो तोहरे नैहरे से नया आई, केची केचा हन, केकरे आगे छुछुआई हैं। अरे हमरे कहाँ मार केची केचा बाटे, उहे बड़की के बाटे, बड़ी केची केचा। तो उ तो औते घसर घसर जैसे लाइन लगाई लीन। हम तो बहिनी इतना ना पैदा करब जानू। ठंडिया में सोचत है एक आध पैदा कैली, लेकिन उनका ठंडिया में एकदम का होता है। नहीं, सुना पहले, जब ससुराल वाले के पद रहा था तो उन्हों लोग के देवे के चाही ना। हाँ, का बोल जाता है, हमरे उहे एक ठे लड़किया भरा ही के, और का बोल जाता है, न एसहनी दिहिन, न बेसहनी दिहिन, कुछ उ ना। बुढ़िया छिनरी ऐसा ही बाटे, खाली लेवे भी दे, ऐसे खोले रही, आवा अचरा फैलाए रही, आवा बेटवा लोगन दे जा, हलोर हलोर खाली बिटिया भेजे बिदा हन, बिटिया के। यही से कहा था दुल्हनिया, अदकी हम जात है, अदकी जा दीदी, जा। अदकी हमरे भाई बाप के ताकि बच जाए। हाँ, हमारो गुस्सा लागी ना, हमहू चली जाब, लेकिन हमरे फलाने ड्यूटी वाला है ना, हम जाए ना सकित, का करबे करी, लेकिन मने कह देबे दो कि खिचड़ी घुघुरी। अच्छा ठीक बा, तनी समय से अपने भैया के खाना पानी दे दू जानू। अरे टेंशन मत ला, हम कपड़ा लत्ता कुल धोए देबे, जैसे उनकर देखत है वैसे उनहु के देख ले, जैसे ओन हमें देत हन वैसे टाइम।